चली, समरवा का चढ़ावे के रहा, तनी पानी वानी, जल वल, शंकर भगवान का तो चली चढ़ाए आई। हाँ, तो चली देखी, बहुत बढ़िया मंदिर वंदिर शंकर भगवान के बनाए हैं, एकदम झमझमउआ हम देखे हन। इन पूरा जब तब ले जाई, अब जला हम चढ़ाए आई, मार पानी पानी कइ दिन। हमसे कहेन ना कि पनिया तोका दियब, तब तो हम कोई से कहेन ना। अरे, इन्हें एक बड़ा हिम्मत बनाए रहन, तब ई कमवा करे हन। नहीं करतेन हम भला ई सब। लेकिन हाँ, चलो, अब हम वो भोलेनाथ के जल चढ़ाइब आज। चलो, जौन कोई ना चढ़ावा होई, वैसन पानी आज देब हम भोलेनाथ के, बिल्कुल जस चाही तस। हम आई गेन या मंदिर पहुँच गेन भोलेनाथ के। धन्य हो भोलेनाथ, धन्य हो। वाह रे बौराहे बाबा, वाह। जय हो भोलेनाथ। मार पानी पानी कइ दियो भोलेनाथ, जौन चाहत रहेन तौने करे आज तू। तो ये बिसलरिया बोतलिया आपे खत्ती लेबो करे हन भोलेनाथ, बौराहे बाबा। अभी पूरा बोतल के पानी आज आपे के ऊपर सब चढ़ी जितना है सब। बना बौराहा बैठा हो भोलेनाथ। अरे कुछ कैलाशो ध्यान करा करो। भोलेनाथ सुन लियो, कैलाश कुछ कहा चाहत हैं जौन। अरे आप तो हमारे इज्जत बचाए लियो, हमार नहीं तो कौनो इज्जत ना रह जात, जौने सम्मान पर हम पहुँच गए ना अपने आप पर। कि तो शुक्र मनाई तोहार कि कम से कम बचा हम। इज्जत हमार रखो, बनाए रहो इसे भोलेनाथ, और कुछ ना चाहिए तुझसे हमें। लाओ आज इन्हें भोलेनाथ का हम जला चढ़ाई देई। तोहरन कति स्पेशल आवा है भोलेनाथ। जय भोलेनाथ। ओम नमः शिवाय। लइ लो आपन जितना कहन ना वो मांगन तहार पूरा करेन, हमार कोनो गलती ना है भोलेनाथ। ए बिसलरिया वाला पनिया चढ़ाई थी, हिक पाए कि हमार भगवान सभे जला चढ़ाई ना, लेकिन कोई के चढ़ाए ना गिरा, लेकिन आज कैलाश के बात मान ले बौराहे बाबा। लेओ भोलेनाथ, लेओ। ई बेल पताई फूल, ई सब तुहरन खत्ती लाए हन बौराहे बाबा। सुबेरन से हियरत हियरत परेशान होइ गेन, कहूँ धतूर के पत्ता ही नहीं मिले। सारा दिन बीत गा भोलेनाथ, ई बेल पताई और गांजा हियरत हियरत भोलेनाथ। लेकिन अब तुसे हम हारा रहन कि दे के जाब तो कैसे ना देबे? देख तो हमें परबे करी, चाहे जौन मेर कही देई, और अगर ना देबे तो फिर हमार सुनबो ना, ऐसे कि सुनत चला आया हो अभी तक। आय? के होए? कोई है तो ना है? के होए? तुहिन तो ना बतुआत हो हमसे? हाँ? कुछ कहा चाहत हो तो कहि दियो, हम तो चाहते हैं तोरे हृदय के सारा बात जानी। हाँ? सुन नाहीं पाएन, फिर से कहो। अबहीं नाहीं सुन पाएन, फिर से कहो भोलेनाथ। सुन ले गेन, सुन गई, अब जान गेन, जान गेन, बस, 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 ये तो हम हेरत रहेन। धन्य हो भोलेनाथ, यही खत्ती हम परेशान रहन इतना दिन तक। कम से कम बतिया कुल बतायो तो खुल के कि यह मेरा है। अब हम जान पाएन, वाह रे भोलेनाथ, अब जान पाएन कि हाँ, सही बात बतायो। पनियो बरसी अब बराबर, कोनो दिक्कत नाई है ना? का कहो, फिर से कहो तो। हाँ, ठीक है, ठीक है। जय हो भोलेनाथ। चलित है अब।